कौनो क भतार काटिन का ना मन कहत, कौनो क ना मन कहत है कि हमें कुछ बनाए खियाई दें। कुल खाली बैठी रहत हिन, और चले मोटका बनवे खियावे, मोटका सबका बनाए चुराए खियावे पिलावे, तब सब सही रहे। अरे जौन हे जुल्फहिया बाटे, जुल्फहिया, जुल्फहिया बहुते हरामिन बे, बहुते हरामिन। अपने फैशन में दिना भी रहत है, पता नहीं एका कितना फैशन करे के मन कहत है जुल्फा झारे, और एको दाएं बार सही ना रहत है, एको दाएं जुल्फा के बार सही ना रहत। दिन भी देखा तू है जुल्फा अपन संहारत निकरी रहत ही। का जुल्फाहा का खाली फैशनवे में रहत ही, फैशनवे में, लेकिन एक काम ना करे के मन कहत है कि हाँ हमहू कैली, जिज्जी तो मनई नहीं, जिज्जी कुल कमवा करत रहत हिन, एक काम ना मन कहत है। का जुल्फाहा काव कही? और ऐसे हो घुघुटहिया, घुघुटहिया वैसे बा भैया, घुघुटहिया बहुते हरामिन बे, बहुते हरामिन। ने दोनों के ना मना कहत कुछ कैली, और बे बनाए के धई दिए बे, आई जिहे से फुलाए ताई। अरे जिज्जी का बनाए हो? अरे जिज्जी तोहरे हथवा से बहुते निक लागत है, जिज्जी तो बहुत सुंदर बनाए हो। अब्बे से फुलाए ताई पहुँच गई हैं एक एक जनी। जुल्फाही और घुघुट्टाही दोनों वैसे हैं, दोनों वैसे। अब दो ठो नंद हैं, आई गई हैं, तो अब सबके ढकस होई जाए, सबके ढकस होई जाए भैया। सब जनी कहीं आई गईन बैठ के खाए आई गईन। अपना सब जनी काव करत हिन, अपना के ना लखतिन हमरो लोग काव करत है। जैसे तोहरे लोग के ना करे के मन कहत है, उन्हें तो नंद हईन बेचारे, उन्हें तो घर दुआर 2 दिन ताई नहीं आवत हिन। आए तोहरे लोग तो सब दिन निक रहत हो, लेकिन ना मन कहत कि हाँ लावा कुछ चुरे बनाई दे, कुछ निक नेउर बनाई दे, जिज्जी खाई लिए, एका ना मन कहत है बनावे खियावे क्या। आज हमहू बनाइब ना भैया लोग, बनाइब ना, ऐसे बैठी रहब। अब आज जब अइहैं तबे दोनों जनी खिरकाइब चूल्हा में, तबे खिरकाइब, कह देब चलत जा, चलत जा बनवत जा तोहरे लोग। जब तक चूल्हा में ना इनके लोग का मूड़ा डारब तब तक सही ना होइहैं। कह देब चलत जा अपन बनवत खियावत जा, हमरो मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, हमरो मनई है। का जानी कितना इनके लोग का सुख चाही, का जानी कितना सुख, इनके सबका सुख चाही भैया, सुख चाही। देख सखी, देख सखी राम हो आई गए अवधपुरे, देख सखी राम हो, देख सखी राम हो आई गए अवधपुर, देख सखी राम हो। आई के रामे सखी, आई के रामे सखी मंदिर में खड़ा भए, आई के रामे सखी मंदिर में खड़ा भए। खुशी होइगे, खुशी होइगे जग संसार, देख सखी राम हो आई गए अवध में, देख सखी राम हो, देख सखी राम हो आई गए अवध मा, देख सखी राम हो आई गए अवध में। चल कैली दर्शनवा, चल कैली दर्शनवा राम लाल के, चल कैली दर्शनवा राम लाल के। चल कैली दर्शनवा राम लाल के, चल कैली दर्शनवा राम लाल के। वे तो आई गए अयोध्या में, वे तो आई गए अयोध्या में राम लाल के, चल कैली दर्शनवा राम लाल के। आई गइन भतार काटिन, आई गइन, आई गइन, एक जनी के नेवता मिल गई ना, चलत जा। लेकिन आज बनाए ना आई भैया लोग, बनाए ना आई कुछ हुआ में, हमें अब्बे देखी थी आज खात जइहें, सबका खियाई देब हम। अरे जिज्जी, इतना देर होई के बहिन तू बनायो ना, का करत रहो जिज्जी इतना देर से? जा जिज्जी, हम तो जानी बन ओन गया होए। आ देखा था ये बहिन तो पता ना का करत रहू इतना देर से बनायो ना। देखत रहन, देखत रहन बैठ के, तोहरे लोग का देखत रहन यहीं। हम कहेन आवत जा, आवत जा, देखी तोहरे लोग का बहुत सुकुवार होई गया है। केहू जने के बनवे के मन ना कहत है, केहू जने कहियो ना सोचबे के लावा बनाए और चुरे के धई दी जिज्जू खाई ले, जिज्जू तनी से खाई ले नाही। ऐ सबका बना बनान मिल जाए, सब अपन खाए खाए टहरा। अरे नाही जिज्जी, ऐसन बात ना बाटे, रहे दे जिज्जी, बगल हो, अब्बे देखो झटपट से बनाए देत हन। खाली बताओ काव बनावे के, काव खाबियो, अब्बे देखो जिज्जी झटपट से बनाए देत हन। हाँ नाही तो का जिज्जी, बनावे में देर ना लागत। ए, वो कलुआ फंसाए ले रहा दहिजरा के पूत, वहू के जाना थू जिज्जी, जाना थू ओके हरदम में कौनो ना कौनो चीज घटे रहत है, वो दहिजरा के पूते का। आओ जल्दी से, आओ जल्दी से, ये देखा आटा लगाई देत हई, आओ जल्दी से फट से रोटी बनाई लेव, रोटी बनाई लेव और सब्जी वब्जी ललका से कह दे छौंक लें। का कहियो जिज्जी, सब्जिया छौंक लेई? आ जात है जिज्जी, जात है छौंक लेबे, आ फट से ना तुम बनाई देव जिज्जी, छौंक लेबे जात है। जिज्जी, हे सुबेरवे कहे होतिउ। अरे तो कब सुबेरवे कही, जब तोरे लोग का पता चले तब ना कही, तोरे लोग एको दाईं देखात हो का? एको जनी के पता ना चलते कि हाँ एको दाईं आवा जिज्जी के लगे पूछ ले, जिज्जी का बनत चनत बा का ना, केहू के नाई मन कहत है। नहीं जिज्जी, नहीं, नहीं लावा दा हम बनाए लेब जिज्जी, सब्जी छौंक लेबे, फट से रोटी बनाए ले आए। हे अम्मा, हे अम्मा, का बना बा? दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बा, दे दे अम्मा, का बनाए हो? हमरे बहुत तेज, बहुत तेज भूख लाग बा। अम्मा जल्दी से निकाल दे, जल्दी से, बहुत तेज भूख लाग बा। अब दहिजरू क पुतऊ आवा, मर जाता तो तबो फुर्सत पाइ जाए। जान लेत हम निर्बसिन रहे, हमरे केउ रहा ना लड़का बच्चा, मर जाता दहिजरू क पुतऊ, हम फुर्सतै पाइ जाए। ये दहिजरू क पुतऊ सुबेरे से बझाए हैं, अबहीं नहीं आए हैं, पूछे का बना बा। तोरिन जाति त ना बना रे कलोटवा भुजवा, ते अगर आवे दे होते त बना ना होते। इनके कलोटवा भुजवा के आग लगी है। अब तक मारे रहे नहीं, नरक के रहे नहीं कि अम्मा हेका लेब, होका लेब, हेका करब, कलोटवा भुजवा कहूँ न सुख से रहाई दे। दे दा अम्मा, दे दा, बहुत तेज भूख लाग बा, दे दा। न देबू जाते भाग जाब, जा, जाते चला जाब, कह देब हमें ला अम्मा मारिन है, जाते बड़की पापा से बताई देबे और सबसे बताई देबे। अरे जा, जा, ये देखी तोहर बड़का पापा कितना सुने वाला है, बड़के पापा, बड़के पापा करे है। बड़की अम्मा सुनबो करथिन, बड़के पापा सुनिहैं। देखा बड़की अम्मा, ये का कहत हैं, देख लइए, देख लइए बड़की अम्मा, हम खाना मांगत है तो काहे हमें खाना ना देत हैं बड़की अम्मा, देख लइए। जा पूता, अबहिन बना ना बाटे, काव खाना दें? तुहूँ तो लगाए रहा था सुबेरे से, अम्मा हेका चाही, होका चाही, करे रहा, खाना ना बनावे दिया, देर होई गे। जा खेलि आवा पूता, खेलि आवा, अब बन जात है, हाँ, जा खेलि आवा। अब 10 मिनट में आई जाए बेटवा, बन जाए, तब तक तब खाए लिहा। तब जात है बड़की अम्मा, जात है हम खेले जात है, हाँ, जात है हम खेले, अब हम खाबो अब नहीं, आज जात है। अब आज हम बलैया वलैया ना खाए ताई बड़की अम्मा, हम खाना ना खाबे, हाँ। जब आई जाई तो तब सब जनी डांटा थी, अब हम आइबो ना, खाना वाना ना खाबे। जा दहिजरा क पूत, काहे नहीं कि इनका दहिजरू क पुतऊ क बुलावत बे, आवा तू खा, काहे नहीं कि इनके सिफारसे लाग बा। जा दहिजरू क पूत, जेकरे भूख लागे आए खाए। नहीं तो जो बहिया रे जाबे ना, ते अब्बे धइ के टंगिया चीर देब, सही होई जाबे। दहिजरू क पुतऊ, जान ले हमरे बेटवा बिटिया केहू ना रहा है। जात है तब का लगाए हो, जात है, यदि बहुत आवत हो मारे। का दखिनहिया गुस्सात है, लड़किया तो हइये या। अब इतनी टाइम बेर होई गे तो लड़किया के भूख ना लागे, तहूँ मारे रहा थे लड़किया के, जीव के लगाए रहा थे। ए लड़किया है, ओका मांगई दे। जा बच्चा खेलि आवा जा, अब बन जाए, अब आई जाए बच्चा, हमार बच्चा जा। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, अब हम आई जाई थे बड़की अम्मा, 10 मिनट में आई जाई थे।